भैया अरे नमस्कार। तो भैया आप सब कैसे हैं, कमेंट करके जरूर बताइए, ठीक है भैया। तो भैया आज का कहें, कॉमेडी शूट होइ चलता है, फिर आज भैया चौथा पाँचवा वीडियो लगभग आसपास पहुँची वाला है, ठीक है। तो भैया फाइनली आज हम का कहत हन, कॉमेडी शूट करे जात है, ठीक है। वो सब पहले मतलब वो निकल चुका है ना घर से, अब धीरे धीरे बस फोन करे रहन कि आवा, शूट होए वाला है। हम ठीक है भैया। तो देखा तो भैया पूरा व्यवस्था से चलता है सब, माइक वाइक भैया, माइक अपने पास काल दे दे रहन, ठीक है। तो भैया देखा तो अबे तो हम अबे आई घरे चलता है, ठीक है। अब उ चलता ही नहीं करे, उ घरे से शूटिंग चलता ही करे, ठीक है भैया। ये देखा तो ही भैया हमार घर यही आटे, देख लिया भैया, एक गरीब इंसान ही देखा था भैया, यही है अपने पास मढ़े उढ़े ही है सब भैया। तो आज सब भैया इसे अगर सपोर्ट करी ना तो जान ल कि सब भैया ठीक होइ जाए। काहे बर भैया समय बदलत बहुत समय लागत, ठीक है। तो भैया आप सबके वो देखा तो ही बढ़िया एकदम, आज बढ़िया एकदम आप सबके वो लोकेशन में शूट हो वीडियो चले, ठीक है भैया। आज एकदम बढ़िया आप सबके वो लोकेशन में वीडियो शूट करे चलता है यहाँ। तो सब भैया वो सब जाते हैं आगे, ठीक है। तो ये सब है भैया, का कही जाए अब आप सब खातिर भैया, वीडियो खातिर अब चाहे जहाँ जाए पड़े, चाहे कितना वो बारिश होए, पाथर पड़े, लेकिन कुछ न कुछ आपको खातिर वीडियो मतलब देन पड़े, ठीक है भैया। या देखा था भैया आज वो जंगल, अब भैया पुष्पा 2 की तैयारी हो चुका था, जान ला पुष्पा 2 तैयारी होता है। अबे ओका आधी कहानी लिखी, आधी ना लिखी, आधी ना लिखी, जानता भैया। तो अबे कुछ बाकी है, हमन सीन मतलब लिखे का है, ओका तैयार कई जाए, तब ओकरे बाद शूट होए, ठीक है। देखा तो ही आप सब या बढ़िया से, यही लोकेशन है भैया हमरे घरे के। या ई जौन भैया देखत है, बड़का घर देखाता है, तीन महला का है ना, ई हमरे बड़के पापा है, ठीक है भैया। ओनहु भैया सबके मतलब कि उनकर सबके मांग है कि हमरे घरे जौन है सामने एक शूटिंग कर भैया। तो भैया देखा लोकेशन सही जौन जगह जगह मिले, बस वही जगह ही शूट हो जाए, ठीक है ना। तो भैया हम चलत ही फाइनली धीरे धीरे आप सबके हुआँ जवन बाटे फुंटी लाल और राज हरे सबसे मुलाकात कराओ, ठीक है। धीरे धीरे चलत ही देखत ही बहुत बढ़िया भैया एकदम हरियाली लगी है, देखत ही या, देखत ही या। हमार सब की है याटी भैया वो लोकेशन। और जौन भैया पुष्पा 2 शूट होए ना, पुष्पा 2 या ये सीधा दिखाता ही जंगल कैसे शूट होए पुष्पा 2। पुष्पा 2 भैया हम देखत ही ओका सीन आधी लिख के तैयार कर चुके। आप सब बताए पहले ना कि आधी तैयार चुकी है, अभी आधी बाकी है, ठीक है। तो भैया हम आ चुका ही फाइनली, देखा था हमरे कैमरामैन भैया, आप सबके भैया कमेंट कइ जरूर बताया कि कैमरामैन चेहरा दिखावा काहे बरे। ओ भैया देखा जवन उनकर एक चैनल है, चैनल तो ना बता सकी तो अबहीं थोड़ा काहे बरे उनका जानकारी नहीं बा। ये देखा कक्का ये हमारे भैया देख लिया, देखा ता ये भैया मस्ती करता है फुंटी लाल हमारे भैया। और ओ भैया ओ राज बोला हो कुछ यार, उस बहुत भैया लोग नमस्ते। भाई लोग नमस्ते, हम लोग वीडियो बनाने आए हैं यहाँ पर। हाँ भाई, देखा था वीडियो यहाँ पे अभी शूट होने जा रहा है। शूटिंग मतलब भैया तैयारी हो चुकी है, ठीक है। अब आई यही शूटिंग करे आई ही, अब आप सबके कल परसों देखा जब मतलब नहीं, काका हमरे काका के चैनल नाम आप सब जनता ही है, चेंज हो गया है। हाँ, हरकेश व्लॉग कॉमेडी है। अब आप सब भैया फिक्स नाम हो रही, जैसे आप दूसरे केहू के ओथम फोन में सर्च करते हैं, कतौ भी आप सर्च करता है तो हरकेश व्लॉग कॉमेडी सर्च के दी आ जाए, परमानेंट हो भैया रहे। पहले का रहा था भैया, थोड़ा नया नया चैनल क्रिएट करे पे थोड़ा प्रॉब्लम आवत है, तो समस्या रही, सब नाम वो रखा करा टेम्परेरी। आज के लोकेशन ही है भैया लोगन देख लो जंगल। हाँ भैया, देख ले यार। लोकेशन। देखा था भैया, सब एकदम पूरा बैक कैमरा ना होता है, लेकिन सामने कैमरा से देखा था, यही सीन है पूरा। देखा था भैया जा, तो भैया कैमरामैन हमें थोड़ा वो है, का बताइए, ऐसी हमके ला दुश्मनी हो गई है। आप सबको पुष्पा 2 भैया देख ले इनका। चलावा यार, लगावा। अगर देख ले ही तो का होए भैया? काहे के? उनका फेस रहा है, इनका देखा था भैया। लगावा। देख ले इनका सब बढ़िया चीज है। चलता है यार, शूट करे, कल मिली साहब। चलती भैया, शूट करे वीडियो, ठीक है भैया, स्टार्ट हो चलता है। तब तक आप सब कल मिले 1 बजे वीडियो। भैया, अपना सब ख्याल रखें। जय राम, जय श्री राम, धन्यवाद।